तनिया मनई मा मर्दे ही है, दखिनहा के मर्द और ललका के मर्द का आराम है, बॉडीगार्ड के काम पाइ गा है। हाँ बाऊ, हम्मे लागत है जेकरे मोछ ही रहा, तेका बॉडीगार्ड बनाइ दिहिन। हमरो लोग मोछिया राख राख आए होइत तो हमरो लोग का आराम रहत। ई बड़के बप्पा, सुखे चाचा और हे दुनो काका, सुनि लो कान खोल खोल तोहरे लोग, ई बाऊ हमरे मान का नाई है, भेड़ा खलियाई आइ के सऊदिया मा। हमहू बाऊ थक मारी के बैठ गन। को खरहरी काका, समनवा आओ तनी भर। जाओ हो खरहरी, चिरकवा तुहें समनवा बुलावत है। हम बाऊ अपने जगह से नाई हिलब, हम्मे बॉडीगार्ड के काम मिला है। ई हुआ सऊदिया, हम वैसे यहाँ डेरान रहित है। ऐसा तनिक एक जगह खड़ा रहे कहे हैं तो खड़ा रहब। हमहू बाऊ ना अपने जगह से हिलब। ए, कौनो चलबोरिया, अब हम यहाँ से जाए वाला हई। अरे सुखे चाचा, तू तो दिल के बात कहि दियो, हम्मे चलक है, हमहू चलब। कहो सुखे, तोहरे तो 30-40 बीघा खेत है, तू जी खाई लेबो। और हमरे घर मा जब बटी तो 4-4 बीघा आई। और काहे यार अपने सथवे अनहनो के नसीब गोड़त हो? तहार तो बना बनावा है। उ चाहे जौन हुए, हमरे मुइली खोस होत है। हम तो अपने कोयली बिना रही नाहीं पाइत, ओकर गोल का मुँह हमरे हरदम याद आवत है। ए बाऊ, यन्हन सारे अपने अपने मेहरारून का होसाए लागे हो। अब बाऊ बान्हे बनिया बाजार नाई लागी। अब यन्हन जइहें, जब मेहरारू तक बात आइ गए और मेहरारू होसाए लागे, तो अब नाई टिकिहें सऊदी मा। अपना तो आधा आधा उमिर बिता के सब जने यहाँ 40-40 साल का होइ गए, अभी हम 19 साल का बाटी, यही जवानी मा मेहरारू छोड़ि के सऊदी मा कमाई। घर मा ई सार चिरकहवा सबसे ढेर अपने मेहरारू क मोहाला। काहे वनही भर हम नाई मोहाइत? अरे बाऊ, मेहरारू क बात ना करो, हम्मे तो अपने ललकी क उहे जुल्फी याद आवाला। हम तो बाऊ अपने दखिनहिया क उहे मूड़े पचरा धरे, गुलाबी रंग क साड़ी मा हरदम होसाइत है। तो हम काहे नाई मर्दवा अपने मोटकी क जुड़वा होसाइत? ऐसन है ना रे नरधवा चिरकहवा, निरहू बाऊ क मन करियरे लाग गा है अब की, और लागत हवा सऊदिया से सेठाई के जइहें घरे, हम्मन निकर दू बिहान परो भरेम। निकर देही ख सुखे चाचा, एक रोटी मा बाऊ आधी आधी रोटी हमरे दुई परानी खाए लेबे, लेकिन तो साथ नाई छोड़ब अब। कानी कैसे सब है अपन मेहरारू छोड़ छोड़ कमाल बाहरे। तब जानो बाऊ तीन जने निकर जाबो, तो हमरे इहे तीन जने बचब, तो इनके दुई जने का तो बॉडीगार्ड बनाए दिया है, तो हम ही मरी अकेले। जाए दियो मर्दवा, उनके लोग ढेर मेहरारू को साथ है, हमरे लोग करेजे पाथर रखी का है, थोड़े दिन और कमाई लियत। हाँ, भलाई से बॉडीगार्ड का काम मिला है, सथमा तो है मर्दे तोहरे। अरे हे चुप होइ जा रे, चुप होइ जा, वह आवत है मालिक। और सुनो, देखो बिना पगार पाए, और पहलवा ना कहे लागो कि बिहान परम निकरे वाला है, नहीं सरऊ तोहरे लोग बहुत बुरा लटक जाबो। या अल्लाह, बड़ा मदंद मनई हो तोहरे लोग, अबहीं नाई काम सैगरान। सैगराई, सैगराई, पौआ उआ मिलत तनी चढ़ाई ली तो ज्यादा सैगरात। कौनो कौनो भेड़वे बड़ा बरुआर हैं, भेड़िनिये तो एकदम हुमुक दीथे, डेराई जाती, भेड़वे तुरियाए परत हैं। के के हमें पौआ चढ़ावत है? चिरकहवा, पिए ना रे। अरे हम भला पिए, मूड़े प हाथ धइ के हमार मुइली हमसे किरिया खवाए रही कि कसम खाओ जाए के दारू वारू तो नाई पीबो। हम कह रहन कसम खाई थ नाई पिए। हम्मे हमरे मेहरारू के कसम से बढ़ि के कुछ नाई है। कमाए धमाए के एक रुपया ना चलो, खाली बिगड़ के जाओ। या तो बिगड़ो तो अंधाधुंध कमाओ कि पियो। तनी सरऊ दोनों भाई चुप होइके ज्यादा लेक्चर ना दियो। वैसे वह मोटकी नाई पिए देत रही तो यहू नाई पीबे। लेकिन हम पियब और केहू चुंगली करियो ना मोटकी से। ना तो फोने में बतायो और ना तो यहाँ से जाए के बाद। अरे पूछ रहा हूँ कितना लाऊं? जितना मन करे उतना लाऊं, कुल चली। अरे तुम इतना पी लोगे कि पीते पीते जान निकल जाए? एक हड्डी के आदमी हो। खाली देखे में एक हड्डी का आदमी है, चीमर बहुत है। आप लइके आओ, हम चढ़ाई आज। का हो खरहरी और झिंगुर, तोहरे लोग का पिए क है? पिए क हो तो बताई दियो। नाही बाऊ, हम तो कतई नाही पियब, हम अपने मेहरारू धोखा ना दिया खाए। हमरो मेहरारू कहली दारू वारू ना हाथ लगायो। अरे मर्दवा, ऐसन कहत हो जान पर हमार मेहरारू कहली कि दरुइये में बुड़ौती रहो। हमरे तो मोटकी बोलैली हरदम, दिना भर में 10 दाई मुँह सूंघैली हमार, लेकिन तो हम तो यहाँ तो पीबे। सुखे, मंगाई तोहरो हो? मंगाई दियो, चीख ली हमहू। अरे सुखे चाचा, जे एक दाई चीखे ते जानो गए, वन्ने सार का जानो अब जिंदगी भर पिए क है। एक दाई तो दारू देखत है कि हमें पीन की नाई, ओकरे बाद देखियो। पी लियो बाऊ तोहरे दुई जने, हमरे लोग कत्ती ना मंगायो भाई। दो ठौरा मंगा दी, ठौरा कही था, दो ठू मंगा दीजिए आप। ठीक है, मैं दारू लेकर आता हूँ और आने के बाद जितने भेड़ें हैं सबका बाल निकला हुआ हमें दिखे, ये नहीं कि सब भेड़ वैसे बाल लिए खड़े हैं। अरे आप जाओ लइके आओ, भेड़ क बार के कहे, अपनहू देही क बार वहीं मिलाए देबे। अरे शराब पीते पीते जिसके हाथ कांपते हो, वो समझो कि यार का सताया हुआ है। ए चिरकहवा, ए सुखे, अरे जल्दी करो मर्दे, वहर से दारू लइके लौटिहैं तो कहिन है कि जितना भेड़ा खड़ा है कुल के बाल खलियावल मिला है। हम्मे बाऊ 20 ठौरा मिला रहे, बीसों क बार उतारि भा हई। अब हम करब आराम। चलो भइया, चढ़ाई बब्बे, आ जाई पौआ, ओकरे बाद चल के काफिला मा, काफिले कही जात हो मर्दे, जहाँ खनवा वनवा हमरे लोग बनाई थे। मालूम तो। चलो अब्बे बढ़िया मछरी वछरी तरा जाई वहीं। ये मर्दवा मोटकी कहे रही 2 घंटा बाद फोन लगइबे। कहूँ ऐसा ना हो दरुइया पी के हड़बड़ा के बोली बस समझ ही जाए। अरे रहइ दो, वही में से केउ दूसर फोन उठाइ ली ना, टेंशन काहे लेत हो? हाँ तो चलो इहो ठीक है। एक चीज कान खोल के सुन लियो सब जने, अगर घर से मेहरारून का फोन आए और पूछी कि मने काव कमात धमात हो, काव करत हो, कैसन नौकरी पायो, नौकरी नौकरी करबे करैली। हे, सुनत हो कि नाय हो झिंगुर? तोहरे मेहरारू नुकरी नुकरी करैली, तो तनिक तू ध्यान से सुनो। सुनित है बाऊ, सुनित है, सुनित है। सुनो, अगर फोन आए गे मेहरारून के घर से, यहमे में से केहू जने चाहे जेकरे, तो हमरे लोग से पूछिहैं अगर कि करत का हो सऊदिया मा, कैसन काम पायो, तो बताई दिया जाए कि बढ़िया एसी मा काम करित है, एसी मा रहित है 24 घंटा। खूब सुन्नर सुन्नर मेहरारू और लड़की लाय लाय चाय नाश्ता देत ही 1.5-1.5 घंटा पर। काहे से कि ताना मारेली मर्दे मेहररुए बाद मा। देखो, हमरे मोटकी कहे रही जाके ठेलबे ढकेलबो, ओकरे बाद कहिस कुकुर कौआ केउ नाई पूछी। तो कम से कम जाने कि 1.5-1.5 घंटा चाय नाश्ता देवे मेहरारू बिटिया आवत ही सुन्नर सुन्नर। बाऊ, ऐसन है ना कि एक झौआ झूठ बोलबैबो और वही में से गलती से जो कुछ मुँह से निकरि गए तो भौजी ओजी बड़े जल्दी बात पकड़े ली और बूझ जाए ली। तू ही डील कइ लिहो, बतुआइ लिहो अगर फोन फान आए। नाही सुखे चाचा, सही कहत हैं बड़के बप्पा। ताना तो सही मेहररुए मारेली। हमरे कोइली तो जब से बियाह का आए, न जानी केतना ताना मारि डारिस हमरे ऊपर कि कमाए धमाए वाला में कि नाई हो। बड़के बप्पा के बात सही है, एतना तो कतई नाई बतावे क है कि भेड़ा के बार खलियावा जात है, इहे बतावे क है कि एसी मा काम करा जात है। हाँ, यो ठेला ढकेले का नाव आए रहा बीच मा कि ठेला ढकेलबो जा जाए, तो कह दिया जाए कि कंपनी के तरफ से चरपहिया मिला है, वही में छौ जने घूमी ला हफ्ता मा एक दाई। ठेला कहत रही, हमरे लोग चरपहिया बताओ। गाँड़ कटि जात है, रोटी बेलत बेलत, बर्तन माजत माजत चली, काहे कि 1.5-1.5 घंटा पे लवंडी और मेहरारू सुनर सुनर आग नाश्ता देत ही। का मर्दे, जौने जबानी पावला तौने बक्का लागल हो, मने एकदम दखिनहिया का तुहू हो। सही बात है, जोड़ी ऊपर वाले बनावाला जान बूझ के कुल। ये मर्दवा रुको, फोन आइ गो हो, केकर हुआ? अरे है सुखे, रुक जा, रुक जा, रुक जा, हे मर्दे, अभी उठायो ना। मोटकी से ना बतायो कि मछरी और गोस कुल ली लीत है। नाई तो जानत हो, मोटकी कही आज मंगर हुए, सुखो के ना खइहैं, बिफैया के ना खइहैं, मार डारी यहीं हमरे लोग के होइ जाई कोरोना। अच्छा मर्दे, तू तो और दिमाग खराब करत हो, मने यहाँ कोरोना सबके भा का कि होइ जाई तोहरे, फिर से बोलावत हो का? अच्छा सुनो, उठावत तो हो। हे, इन्हें बताओ मर्दे, देखो मुँह से ना निकरे पाई कि लालटेन का जोरे खाना वाना बनत है, कत्तई ना निकारे मुँह से मर्दवा। तो लियो बाऊ, अब तू ही बतुआई लियो, का नरक करे हो मर्दवा? एक तो भौजी हम ही के बिच्छे ही, हमरा ही लगे वनका फोन आवत है। जानत ही सरऊ तुमसे बात मिली ढेर ही नाते। चलो अच्छा उठाओ। हेलो, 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 हाँ, के है? बड़की भौजी? हाँ बड़की भौजी, नमस्ते। ए सुखे, तनी तेज कहि दो, तेज कहि दो, मोटकी कवाजी हमरो लोग सुनी का का पूछत ही, तोसे देखी सीआईडी गिरी करी कि मने वैसे खाली हाल चाल जान सुन के धई दी। रुक जाओ मर्दवा, दबाई बटनिया। हाँ, तेज होइ गए। हेलो, हेलो, भौजी। हाँ भैया सुखे। हाँ भौजी, पाए लागी। जियो, सुखी रहो बाबू, काहे मना दबा के बोलत हो, कोनो कष्टी है का सऊदी मा? यह देखो, हम जानत रहन मोटकी सीआईडी गिरी करे कत्ती लगाए बा, कोनो मुहात थोड़ो नहीं। तनी हे निरहू भैया, तू चुप रहो तो। नाही भौजी, कोनो कष्ट ना है, ऐसे बोलित है। नाही भैया, बतिया से तो यह लाग कि जैसे केतना थका मादा हो काम कई के। नाही, थका मादा नाही है। ये मर्दे, तू तो जैसे मरी कोल होइ गयो हो, अब तोहरे बतिया नाही निकरत है। दियो तू खरहरी के फोन, ललका दूल्हा तू फोन ले लो तो तू बतुआओ। ये सार जान परत है मार के कूचा है, ये सऊदिया मा इनके बात नाही निकरत है। बतुआए दो बाऊ, उन्हीं लगे लाग है ना। ये हमरे ललकी जो बगलिया होई भौजी के, तो वो फोनवा जैसे जानी कि हमसे बतुआत ही बड़की भौजी, तो जुरते फोन छोड़ के रोवे लागी, और जब रोई तो हमार करेजा फाट जाई। या सार लोग सब जने ऐसा हो। बतुआ हो सार सुखे तुही। तगड़े में बोलो सुखे चाचा। दई दो चिरकहवा का, तही बतुआ ले रे चिरकहवा। नाई बाऊ, हमहू नाई बतुआब, जो कहूँ हमरे मुइली वही तो अब जैसे कहा मुइली, तैसे तो मुइली हमार रोवे लागी इतना सुनता है। जे बतुआत है तेका बतुआए दियो। Hello, hello, hello. का भा भैया सुखे? काहे सन्नाटा घेरे बा? तोर तबीयत नाई ठीक है का? अरे खाए हुआ हो कि भूखे हो? बतिया से तो ऐसा लाग कि जैसे केतना भूखान हो, अभी खाए वाए नाई हो। भौजी बनत उ नाही भौजी, हर 1.5-1.5 घंटा पर खूब सुंदर सुंदर लड़की हई, औरतें हई, नाश्ता ले ले आवा करत ही। अरे दादा, हे भैया, तो तनी देखेउ दादा झिनकुआ के बप्पा का। अरे वह बड़ा मनचला मनई हन का, मन डोली जात है सुंदर लवंडी बिटिया देखी के। तनिक उनका ख्याल राखेउ बाऊ, बिगड़े ना पइहें ददई। नाही, यहाँ घरही का तीन तीन चार चार जने है, वह काबू मा है कि अकेल कहूँ कमाता तो चाहे दीदा छौंकता। अरे ओ, अब तो मोटकी तोहरे लगे लगावे ली। अब देख लियो, आखिर कौन मेर तब भौजी से हम बतुआई मर्दवा। अच्छा बतुआओ सार, जैसा आवे तैसा। अरे भैया, चिरकहवा नरदहवा अच्छे हैं? अरे ललकी दखिनहिया क मर्दवे अच्छे हैं? सब ठीक है भौजी। फिनो भैया उदास होइके बोलो, कुछ पिरात लागत है तार। नाही भौजी, कुछ ना पिरात है। तगड़े में बोलो सार, तुम्हें बिचो बिचो मोसवावे के परत है। तगड़े में बोलो, एक्के सुर बान्हे रहो। और बताओ भौजी, तोहरे लोग मने ठीक ठाक से है, बढ़िया? हाँ भैया, ठीक है, ये तनी खोसाई ला झिनकू के बप्पा घरा रहत रहे, हरदम कटकटात टटकटात रहे, लड़ा करत रहे। चला ना घरा सून लागत है। हाँ मोटका, जब रही था तब ना, अब था लागत है। और खा मोटाओ। हेलो, हेलो, हेलो। अब बोला करो मर्दे, नॉन स्टॉप हेलो हेलो करे ही मोटकी। हाँ भौजी। एक्को पगार उगार पायो भैया सब जने? अरे 10-15 हियन दियत है कि हर महीने के हिसाब से दी है कि मने कवन हिसाब से दियत लियत है रुपया पैसा मा? 20 भेड़ा खली, ओ भौजी सुनो, कहित है दियत है 10-15 हियन। ये तो सारे सरऊ अगवा कबूली के पिछवा सुधारत हो। तो भैया 10-15 हियन केतना दे दियत होइहैं? हे निरहू भैया, केतना बताई दी मर्दवा? कहि दियो कि पंद्रहियन मिलत है 15,000, 1,000 रोज बताई दियो। भौजी, पंद्रहियन मिलत है 15,000, 1,000 रोज मिलत है। तब तो भैया यह हिसाबन 30,000 महीना धइले वहाँ। का रे सुखुआ, कौनो जरूरी है कि हर एक बात कुल मोटकी जाना है? ऐसन कुछ मेर कच्चम कच्चा लगाओ कि वहर का बात ढेर बतावे, हर का ना पूछे कुछ। हम आज से कान पकड़ी था भौजी के फोन ना उठाई, 100 दाई गर्ज कही तो तू उठैबो। एक तो जुठाई बोले क है और दूसरे जौन कुछ सोचे रहो ना, अब गड़बड़ाइबो तू कुल। हाँ सार, तू थोर गड़बड़ाओ तो जौन हम गड़बड़वाइब। ठीक है भैया, अच्छा झिनकू के बप्पा हुआ तो दियो एक टोक बतुआई, उनके पर तो लगता ही नहीं रहा लगावत रहन। कहि देउ वह बाथरूम मा शावर से नहात हैं। भौजी, वह बाथरूम मा शावर लेत हैं। ई का हुआ भैया, कोनो नशा वशा तो नाई हुआ? जाओ भौजी, मार डरबू हंसा हंसा का तू। अरे नहात है शावर से। वही दादा, ई कुल अड़गम्मा चीज सऊदिया मा तो नहाते होइहैं। अच्छा भैया, अगर निकल के अइहैं तो कहि दियो कि लगाए रही फोन, हाल चाल पूछत रही। हाँ, हाँ भौजी। अच्छा कहि दियो अब रखो। तो यह जुन खाना पानी का खाए जाई भैया? यह देखो, आइ गे मोटकी फिर वही टॉपिक पर। सुखुआ कहि दे दाल मखाना, नान, मंचूरियन, यह कुल कहि दे। भौजी, यह जुन दाल मखाना आई, वह जौन दाल मखनिया होत है, ओकरे बाद मा शाही पनीर आई और नान रही। ए भैया, रहे दो, कोई चीज नाहीं जान पाई बिल्कुल का हुआ। हाँ, तो कहि दो नाहीं जनबू तो रखो। अरे, ऐसे कैसे कहि दी मर्दवा, जैसे तू कहत हो? ए भैया सुखे, एक ठो बात हंसाई हन। मर्दे धई देते हो, ढेर बात हंसाई मोटकी, सब तैयार ही लागत है आज। छा मछरी तरी के धरे बाटी, एक एक ठो तोहरे लोग खाई लियो, अब आपन एक ठो एक्स्ट्रा तरीत है। काहे से कि जे बनाई, ते एक ठो एक्स्ट्रा खाई। छा ठो तरिया है, एक एक ठो तोहरे लोग का है, और दुई हमार, एक कराही में जौन है वो, और एक ठो पाता पर की केरा के। ए सुखे भैया, ई तो तनिक तनिक जैसे झिनकुआ के बप्पा का बजिया सुनान हो। कहत है छा ठो तरिया है, एक एक ठो तोहरे लोग का, कान का कहत है कि जे बनावे ते कर दुई। हाय रे बाप, सांपे कान हो मोटकी, का रे मर्दवा धई दियो। अरे भौजी, उ हरिया कुल मनई हुआ बतुआत है, तुहाँ ऐसा लाग कि भैया हुआ। निरहू भैया बाथरूम मा नहात है बढ़िया से। या भैया, वहू चड्ढी तौलिया देवे सुंदर सुंदर बिटिया जात है यहाँ। हाँ, तब भौजी मने लाग रहत ही पीछे पीछे। या हमार भैया तो कहूँ झरोखा रोखा कहीं तकते हो। अरे बाबू, वो बहुत बिगड़ैल टाइप का मनई है, तनी घरी पसीज जाला मेहरारू औरतें देख के सुंदर। अरे तो भौजी कटबू तब ना जाब ताड़े। ये तो सारे तहूँ हमा बदनाम करे में आगे ही नाई कह पावत है कि कुल मेरवा नाई है या नाई करत है ऐसन। हमार भैया हम रखित है, रखित है, तू झरोखवा झाँक लियो, कहियो लगाई फिन हाल चाल पूछे कत्ती। हाँ, हाँ भौजी धरो। अच्छा भौजी पाए लागी। जी सुखी रहो हमार भैया, ताड़ा करे वन्ना। हाँ, हाँ भौजी तू निश्चिंत रहो। का रे सारे नहीं का मने ई का कुल कहत है मोटकी से कि जाई थे झरोखे ताड़े वन्ना है। देखत हो बाऊ खरहरियो झिंगुर, कौनो हिसाब से तो हम भौजी का फोन डील करेन है। अगर ना इतना कह दीत कि हाँ, हाँ, जाइत है झरोखे झाँके, तो भौजी अबहीं फोन ना धरती और बहुत चीज पूछ डरती, ओकरे बाद वहर हमरे कुल सहिए निकरत मुँह से। हाँ तो सार, जब कहियो फोन लगइहैं कि झाँके रहो बाऊ, तो कहि दियो कि नाहीं, उनके कमरा मा चड्ढी और तौलिया कुल परमानेंट टांगा रहत है। चलो मर्दवा लाओ, भौजी फोन धरी, अब खावा जाए। अरे काव खाबो मोटकी, इतने देर तक फंसाए रही, होई गए खनवा का? ना अभी रोटी बना है, ना अभी मछरी छौंक गए। अरे मर्दे, जौन नाश्तवा तरे हो, पहिले वका खाओ, तनिक पेट में तरी आवे, तब और बनी अब। हाँ, तो एक एक ठौरा खाए के नाश्ता कइ लियो, दुई ठो हमार होए। आओ हो सुखे चाचा, एक एक ठो सबका दियो। और बल्टिया का पनियो सुखे चाचा हरिया लइ आओ। अरे तोन्हरे दूनो तो जवान हो, हमरे लोग का अढ़वाए रहत हो। आके लइ जाओ एक जने पानी और एक ठो पाता पर की मछरी हर लाओ, तीनों जने खाई। अब बिहान सुखे तोहार नंबर हुआ खाना बनावा के। काहे सुनर सुनर लवंडी और बिटिया आवा करत ही आधा आधा घंटा दियावे। हाँ तो सार, जो टिक्का कमाबो तो बहुत मिलिहैं, भागे भागे तो करे हो। जाओ मर्दवा, मजाको करे खात हुआ था।